नहीं नहीं डार्लिंग, हम आ जाएंगे, खाना खा लें तब आएं। अच्छा, खाना वहीं रखे हो? कोई बात नहीं है, फिर मैं घर में अगर नहीं खाऊंगी तो झगड़ा हो जाएगा घर में, मम्मा गुस्सा हो जाएगी। तो मैं आपको ये बता रही हूँ ना कि घर में मैं अभी पूछूंगी क्या बना है, जब कह देंगी दाल चावल सब्जी रोटी, फिर मैं नहीं खाऊंगी, मैं कह दूंगी कुछ और बनाओ, और जब बनाने चलेंगी तब मैं कह दूंगी कि मेरे पास ना टाइम नहीं, मैं कॉलेज के लिए निकल रही हूँ। तुम वहीं चौराहे पर वेट करो रेस्टोरेंट के सामने, मैं पहुँच रही हूँ बस 10 मिनट में। हाँ, कार है, ड्राइवर भी है, कार भी है, ड्राइवर भी है। हाँ, अभी बस जस्ट कॉल आई थी ड्राइवर की, आ ही रहा है वो। ए अम्मा, बच्ची का कहि देउ खाना तैयार है, खाइ लें तब जाएं। कहूँ जाए का है इनका आज का? कब्बे से फोने बतलाए रही यहाँ, हम नाहीं टोके कि बतलात यहाँ बतलाए लब्बे, कहबू कि हमार यार दोस्त आवाज सुन लेत हैं तो लड़ाई करत हैं, कहत हैं कि तोरे घरे वाले गंवार हैं। रुका, अब्बे इनसे हम बात करी थी। ए बच्ची, जाओ भौजी बुलावत है, खाए लेओ। पता ना अम्मा, हमें ना पता है। कॉलेजवा के ता तैयार होत रही, कोई का फोन आ रहा कि हाँ तैयार हो जाई तो आई, तो हम जल्दी जल्दी दाल चाउर रोटी सब्जी बनाए देहन। और निखन्ना बना है, जौन मन कहा तवन खाए लें, जौन कहा बांध ही दे, लेहे जाए। चला ठीक है। हाँ पहुँची, मैं पहुँची भाई। ला खाना का बना है, खाए ले तब जाई कॉलेज में, आज प्रैक्टिकल है हमार। ए बिटिया, भौजी दाल चाउर रोटी सब्जी बनाए हैं और निखन्ना बनाए हैं, तो एक काम करा, तू खाना खाए लेओ, निखन्ना टिफिन में पैक कराए लेओ, लइके चली जाओ, संझा तालुक अउबू तो भूख लागे। हाँ, जा दुलहिन खा परस दे, ठंडा होए तब तक ये हाथ गोड़ धोए के जात यहाँ खाइए, और तू निखन्ना इनके लंच बॉक्स में पैक कर दा। अम्मा, तुम लोग गंवार हो क्या? मैं दाल चाउर रोटी सब्जी खाने के लिए मर रही हूँ? रोज रोज वही बना के घोट के रख देती हो दाल चाउर रोटी सब्जी। मैं नहीं खा रही हूँ खाना वाना, मैं जा रही हूँ बाहर, मुझे पैसा दो 1000 रुपया, मैं जाके वहाँ रेस्टोरेंट में खा लूंगी। मेरे बस की नहीं है तुम्हारे ये दाल चाउर रोटी सब्जी रोज खाना। अभी कल शाम को खाया, परसों सुबह खाया था, मेरे बस की नहीं है। जल्दी लाओ, मुझे पैसे दो और मैं जा रही हूँ। और ये निखन्ना लेके जाऊंगी मैं लंच बॉक्स में। इडली सांभर वगैरह बनाना चाहिए, बढ़िया बढ़िया भोजन। ये क्या बना दिया? घर दुआर ऐसा हमारा, रहते हम किस स्टैंडर्ड से, अब खाते हैं वही खाना गांव के गंवारों वाला। लाओ जल्दी पैसे दो, मैं निकल रही हूँ। ए बहिनी, हमरे सबके तो यहै बनत है, हम सब तो यहै खाब पसंद करी थी। इडली और छोला भटूरा और ई पिज्जा खाए के हमार सबके पेट नाहीं भरत। घर मा तो खाना पूरा प्रॉपर है बनत है, और तोहार सबके ओसे पेट भरत है तो तू सब ओसे भर लेवा करा। हमार दुलहिन हमरे खातिर बनावत ही, अब वह बहु पसंद करत ही। एक बात कहूँ अम्मा, तुम जितनी गंवार नहीं थी, उससे कहीं ज्यादा तुमने दुलहिन गंवार ला ली। समझ में आई? जरा सा भी मॉडर्न नहीं है। क्या लगे भैया का दिल इसके साथ, गंवार सी सिर ढक के रहती है। वैसे नहीं, गंवार होइहैं या समझदार होइहैं, हमरे घर के टहलिया करत ही और हमार सेवा बर्दाश्त करत, और का करें? होइहैं तोहार भैया, एक दिन अकिलिया उन्हों ठिकाने लागे, यह मेहररुआ नीक लागे। तू बच्चा अपने जीव पर न ले, तू जा आराम से, ना खाइए ना खाए, जाए आपन रुपया लइ ले, उड़े बाप से लइ ला जा, तोहार बाप हाँ वहाँ पार्क मा, वहीं से लइ लो पैसा, चली जाओ। ए बिट्टी, हमहू गाँव के गंवार नाय रहेन है, हमहू पढ़ी लिखी है, जतरा तू अबे नाय पहुँचिया, ओतरा हम पढ़ के छोड़ देहे ही। समझ में आई कि नाय तोहरे? ई सब ना कहा करा, बहुत चुभत है, लेकिन हम अपने गाँव देश के परंपरा निभाई थी। जवन हमरे सास का नीक लागत है, हम ओका बनाई थी, जवन हमार ससुर पसंद करत है। समझियो? अपना के स्मार्ट होबू तो। अब जबान भी लड़ाओगी? जा रही हो कि नहीं यहाँ से? नहीं भैया से करूँ शिकायत तुम्हारी। ना ना बच्ची, हम जबान नाई लड़ावत ही, हम जात ही, तू जा जहाँ जात हो। अम्मा चलो नहाए ले, अब पापा का बुलाए ले, खाए ले दोनों जने नहाए धोए के, हमहू खाए ली, वह का जनी कहाँ गा हैं। हाँ हाँ मामा जी, हम ड्राइवर से कह के अम्मा को भिजवा देते हैं, कोई दिक्कत वाली बात नहीं है, बस अम्मा खाना खा लें, हम भिजवा देते हैं। हाँ, और सब बढ़िया है। ओके मामा जी। कौने मामा क फोन आ रहा है बेटवा? हाँ अम्मा, बड़के मामा का फोन रहा, कहत रहे कि केहू अनवैया ना जाए पाए, अम्मा का भेज द्या, दुलहिन देखे जाए का है बड़के लड़कवा के लिए उनके, तो जा तू देख आवा, पापा का बुलाए यहाँ, ओनहू का लइके जा। हम ड्राइवर का फोन कइ देत है, गाड़ी लइके आइ जाई। लेकिन ड्राइवर का तो बच्ची लइके जाती है कॉलेज। अरे नाही, हमार वाली गाड़ी लइ जाना, हमार आज घर से काम है और हमका 2 बजे के बाद जाए का है एक ठो मीटिंग मा, तो हम जौन है कार मंगवाइ लेबे अपने ऑफिस से। जा जल्दी तैयार होइ जा, हम कहि चुका ही कि हम भेजत है अम्मा का 1 घंटा मा। अच्छा दुलहिन लावा खाब, हमहू खाइ ली, भइयो खाइ ले। रुका अम्मा, पापा का पूछ ले। लेकिन अम्मा नहायू ना तो कैसे खाबू? तू चला नहा, तब तक पापा आ जइहैं। हाँ हो, हम नहाए के आवत ही, तू भइया के लावा द्या। हाँ मैरी, हाँ, हाँ, अच्छा अच्छा, कोई बात नहीं डार्लिंग, कोई बात नहीं, मैं पहुँच जाऊँगा, पहुँच जाऊँगा। 2 बजे का बोला है मैंने घर में, खाना खा लेता हूँ तब आता हूँ। नहीं नहीं यार, तुम्हारा दिल कैसे तोड़ सकता हूँ? तुम्हारा दिल तो मैं कभी नहीं तोड़ सकता हूँ। पहुँच रहा हूँ मैं, तुम पहुँचो वहाँ। अच्छा, ठीक है, ठीक है, ठीक है, चाहे जितना लगेगा हम लगाएंगे। तुम्हारी खुशी से बढ़ के कुछ और है हमारे लिए? Love you too, love you too. लाओ खाना दो। ये केका darling darling, love you love you करत रहे? अब्बे पूछी थी इनसे, ये अम्मा चली जाए, नहीं तो ये झगड़ा वगैरह कर ले, तो अम्मा फिर से बेचारा परेशान होइहैं। क्या है यार, रोज ही एक ही चीज बना के रख देती हो, दाल चावल रोटी सब्जी, खाने का भी मन नहीं करता है। रिसियाओ ना, आज खाए लेव, काल से कुछ औरो बनावा करबे। अम्मा बाबू खातिर बनाएन ही। जाई देखी वे तैयार होइए हुए तो उनहू खाए ले। ज्यादा ताव ना झारो, खाए लेव। ए बच्चा, हम तो खाब ना, हमरे हड़बड़ी धरे है, नहाए ले ही। तू आराम से रहे हो, कौनो दुख तकलीफ होए तो फोन से बताओ। और एक बात बता देत ही, तू का भाई बहिन का हमरे पतोहू का डांटा धमकाया ना, नाहीं तो ठीक हमसे होए ना, समझ में आए? अब तो मुँह तूरी देब तोहार दुइ जन का जो नक्शेबाजी है। और तोहरे दुइ जन का जब घर मा ना खाए के जीव रहा तो ना खावा करा, लेकिन घर मा ताव ना तूरा करा, ना हाथ गोड़ हम तूर देब तोहार सबका। और हम जात ही, पापा तोहार फोन किहे रहे हमरे फोने पर कि वे जुरते बुलावत है, खाना पानी हुआँ सब तैयार है, वहीं खाबे। मामा के गाड़ी आइ गया है पार्क के लगे, वहीं से हम चली जाते हैं, तू अपने मीटिंग फीटिंग में जाया। और बच्ची का समझा दे, बहुत नखड़ाबाजी न करिए, नाहीं हम आउब तो मुँह तूर देबे। जैसे बढ़ावे जानी थी वैसे घटवाई जानी थी। अरे हमार बच्चा, तू आराम से रही वहाँ, रोई वोई ना। अब ये सब कुछ कहिए तो ओका दिमाग पर ना राखी। चली गई अम्मा, कहा तो एक बात पूछी, रिसियाया ना। पूछा जौन पूछे क होए, दिन भर जवाबे दिए के रहत है, बतावा का कहत है? अबहीं तू केहू का फोनवा पा लव you फव यू कहत रहा, ई काहे कहत रहा? हमरे अलावा के है जेन तक दूसरे का लव you कहत रहा? मने तू कान उटेरे सुनत रहत हू? उ हमरे बिजनेस डीलिंग के कोडवर्ड हैं। हमें मैरी से बिजनेस डील करे के है। 2 बजे बुलाए हैं होटल में, हुआँ बिजनेस के डीलिंग है। समझ में आई कि ना आई? और हम अपने ऑफिस वालन से का बोलत है, कस बोलत है, ओका तू ना बोला, नहीं हमसे बुरा कोई ना होए। ठीक है, अब कहा तो खाए ली, नाहीं तो भाग थरिया चले जाई। चला, कौनो बात ही नाहीं ना, जब ये ऑफिस के भाषा आए तो कौनो दिक्कत ही नाहीं ना। आप जैसन होए वैसे बोला। हम एक बात ही कहत रहे ने जाने, तुमसे हम एक खुशखबरी बतावे का रही। बतावा, आज तक दुख खबरी दिहू, आज कौन खुशखबरी हम्मै यस देती है? देखा, पहिले न चौंक गया खुशखबरी के नाम पर। हमें पूरा विश्वास रहा कि हमार सैया हम्मै यस कब्बो न कहिए। हम बतावत ही कि हम ना अम्मा बने वाली है और तू बाबू बने वाले हा। का कहत हा तू? ई का कहत हा? और ई का कह के बैठी हा तू? हैं? तुहका पता है, अबे हम्मे बहुत कुछ कमाए धमाए का है, बहुत कुछ आगे बढ़े का है, एका नाय करे का है। तुका मना कहे रहन ना कि अबहीं लड़का बच्चा नाय करे का है हमें। जैसे घर मा आहा नौकरानी की तरह वैसे रहा कर, आपन औकात ना भूल जा। नैहरे से तू बहुत धन्ना सेठ के ना रहू, केवल अम्मा का परसिंद रहू, तब्बे बियाह कैले हैं तूसे, ना जनम मा ना करी तूसे। कहाँ तू और कहाँ हम? तोहरे लड़का के बाप हम बनबे, ई कैसे सोच लू? जान ला, घर का एक नौकरानी अहू, नौकरानी, नौकरानी की तरह रहा करा। फालतू बकवास ना किहू। चला हमरे साथे अस्पताल, अम्मा ना यहाँ, और हुआँ दवाई पानी ले ला, ई लड़का खराब कइ दा। ई का कहत हा, दुनिया सुन के खुशी होत है। हम तो जानेन सुन के हमार राजा बहुत खुश हो जइहें। तू तो ई का कहत हा, तुहें नाय पता है कि एक लड़का के लिए एक महतारी कितना तरसत है, एक औरत के लिए कितनी बड़ी खुशी के बात यह है। महतारी बाप दोनों मिलके खुश होत हैं। हम आपन लड़का बच्चा ना खराब करब, हम तोहरे गोड़े गिरत ही, तू ना हमें उ करा, लेकिन अपने लड़कवा का तो अपनावा। चुपचाप अस्पताल चल ले, फालतू गरहना ना सुनावा ई गरीबन वाला। गरीब के बिटिया रहू और गरीबी वाली भाषा सीखू। तुहसे तो हम नफरतो ना करी, प्रेम करे के कहत है। महतारी बाप का परसिंद रहू, हमार ना है। और चलती है कि ना चलती है? ए, तू हमार कहा मान ले, हम ना जाब, हम मर जाब लेकिन जाब ना। चल यहाँ से, चल हमार घर छोड़ भाग, हाथ पैर तोड़ देब तोहार हम। पाई जाबू अब्बे प्रसाद तू। हमें तू मारा गरियावा ना, लेकिन हम आपन लड़का ना खराब करब, हम घर छोड़ के चली जात ही। हम जात ही, घर छोड़ के चली जाब, लेकिन हम आपन लड़का ना खराब करब। तू रहा खुश, हमें पहले पता चल चुका रहा कि तू मैरी के चक्कर में हमार दुर्गति करत हा। चली है मेरे को बाप बनाने, मैं किसी और से प्यार करता हूँ और ये हमें अपने जाल में फंसाने की सोच रही। अरे, तुझे तो मैं मेज कुर्सी की तरह रखता हूँ। अमीरों के घर में ऐसी बीवियां मेज कुर्सी की तरह पड़ी रहती हैं, जिनका इस्तेमाल अमीर लोग कभी नहीं करते। ऐसे तू भी है। तुझे क्या लगता है, जिस दिन मैं अपने बिजनेस के मंजिल प्राप्त कर लूंगा, अपनी कंपनी डाल दिया हूँ, चल जाएगी, उसी दिन मैं मैरी को दुल्हन बनाकर ले आऊंगा। तुझे क्या लगता है कि मैं तेरे बच्चे का बाप बन के बैठा रहूंगा? गरीब की कहीं की, गरीब की थी, यहाँ आके डोरे डाल रही है। अरे, वो तो माँ ले आई, तो मैं क्या कर सकता था? तब मैं कमाता धमाता थोड़ी था कि मैं विरोध करता। तब तो मुझे अपना बिजनेस करना था, पापा से पैसा लेना था, इसलिए मैंने तुझसे शादी की थी। और तुझे लात मार के आज निकाल के मुझे जो सुकून मिला है ना, वो कभी नहीं मिल सकता। अंगुरी के खूनवा निकार चिटिया माई से हियो कतरसै तोहार बिटिया। अंगुरी के खूनवा निकार चिटिया माई से हियो कतरसै तोहार बिटिया। बुधई, ए बेटवा बुधई, हियाँ आओ। देखा कौनो औरत ही रोवत ही घरा के पिछोरवा। का होइगा अम्मा, काहे बोलाई हो? अरे बेटवा, केहू के रोवे के आवाज आवत है पिछोरवा से। जनते यहाँ हम गोड़वा से चल फिर ना पाइब। बहुत देर से कोई रोए रोए के चिल्लात है, ना जाए पावत यही। देखते के आ, कौनो गरीब महिला लागत है। भगवान हम्मे उठाए ना लेते, जब हम कोई के कौनो कामे का ना यही, कौनो मदद का ना यही। हमार तो देह भारू होई गए है धरती पर। ना जानी काहे भगवान हम्मे जियाए हैं। तोहरे ऊपर बोझ होई गए ही, दिन भर बुधई बुधई करत रही थी बेटवा। देखा केउ मजबूर आए, रोवत है, बोलाए के लाओ, देखी का बात ही। ए हमार माई, ऐसे काहे कहत या? हमें तोहरे सिवा केहू रहा है हमरे? तोहरन सहारे जियत ही, तोहरन सहारे थोर मोर कमाए लाई थी, तोहरन सहारे पढ़त लिखत ही कि एक दिन दिन लौट आए, तोहरन सहारे बनाए खाए लेत। केहू ना रहे तो हम कैसे जियबे? हमरे केहू आगे पीछे रहि गा? बहिन अपने घरे चली गए, बाप हमार स्वर्ग चला गा। अब तुहिन का देखे जियत है महतारी, तुहू चली जाबू तो हम केकरे सहारे जीब? ई बात न बोला करा, हम बोलाए के लाई थी, देखी थी के आए, जवन मदद कर पाउब करब। अरे मैडम जी, आप कहाँ से आवत यहाँ और आपका का चाहिए? आप इतना दुखी काहे हैं, इतना काहे रोवत यहाँ आप? हम कहूँ से ना आवत ही बाबू, हम कहूँ ना जाब। हम एक घर के निकारी हुई महिला आई, एक गरीब के बेटी आई। हमें कहूँ रहे का ठिकान नहीं ना, नैहरो ना जा सकित। बाबू हमार दिल के मरीज हैं, जैसे देखिए तैसे मरी जाइए। माई हमार हमें सदमा न बर्दाश्त कर पइहें, बीपी लो है उनका। दू ठो बहिन अबही बिहे के परी, एक ठो भाई छोट के। हम ना चाहित कि हमरे वजह से हमार महतारी बाप मर जाए, हमार बहिन भाई अनाथ होइ जाए। हमार बियाह गवन कई देहे रहे, अब हम कहूँ के ना रहि गए। हाँ, हम ना रहि गए। अब हम अपने रहे के शरण हेरत ही, कहूँ रहे के मिल जाए तो रहि जाई। बहुत पियासी है, एक लोटा पानी पियाए दे। अरे आप परेशान ना होए, चले हमरे अम्मा के लगे बैठे, हम आपका खाना पानी सब देबे। अम्मा, ये बेचारो अपने घर का छोड़ के कहूँ निकरी ही, इनके घरे वाले शायद अच्छा व्यवहार ना किहे होइहें, काहे से ये तो सज्जन महिला देखात यहाँ। और हम इनके लिए खाना पानी लइके आवत ही, आप इनका अपने लगे बैठावें। का होइगा बिटिया, इतना काहे दुखी यहाँ? पियासी यहाँ, हियाँ खाना मिले, पानी मिले, गरीब के घर आ, सब कुछ मिले, लेकिन अब आपके जैसा ना मिले, रूखा सूखा मिले, जवन हमरे आटे जुरे तवन हम आपका खवाउब। इतना दुखी ना हो बिटिया, नॉर्मल होइ जा, बैठा आवा। जमीन पर ना बैठा बच्चा हमार, जमीन ठंडी है। लाओ भैया इनका खाना लाओ, पानी लाओ। अब कौनो ठंडी ना लागे माता जी, अब हम बहुत परेशान होइ गए। अच्छा, हम आपके लिए खाना पानी और बोरिया लाई तो आपा बैठे। कहाँ से आवत है बच्ची और कहाँ का जाबू? हम कहूँ से ना आवत है अम्मा, ना हम कहूँ जाब, ना हमरे कौनो ठिकाना है, हम कहूँ ना आई। बस हम भुखान पियासे, ना हमरे रहाय का जगह है, ना कुछ। भाई बहनों, ये भाग 1 था और अब आप आगे देखना कि दखिनहा अपने बच्चे को लेकर कैसे अपना आगे का जीवन यापन करती है और इनके घर वालों को, जो पहले इनके घर वाले थे, उनको कैसे अपनी गलती का एहसास होता है और बूढ़ी अम्मा जी कैसे इसको शरण देती हैं कि नहीं देती हैं। आप लोग वीडियो में बने रहिएगा। अगला भाग अगले दिन आएगा। वीडियो कैसा लगा, लाइक, कमेंट और शेयर करना ना भूलें।